नाटक करे। तोने घर दुआर ना बा, ये आए है खेले तोने, भाग अपने घरे। लाड़ू फूटे लोग नहीं त चला यहाँ हमरे घरे खेले। हो देख लो। करे, इतना बड़ा डिब्बा के तेल बताओ, एक्कौ साल ना चलाई, एक्कै महीना माई भक दे उड़ी गे। ई हमार बुढ़िया ना अलंका पलंका कुल उही के गाजत बाटे, हाँ। लगत मरत मरावत तक ओके एकदम ताजमहल ओकरे बिदा बनवाए के जाई। ए, ए, अरे, कमजोर जाने भाव, अरे माई। अरे मोरे माई रे, ई तो हमारे के अंदर मार नहीं। अरे, बुढ़िया, अरे मोरे माई रे, अरे उठाओ पहले हमारे। अरे उठाओ रे पहले। अरे उठा, मैं उठा, अरे राम, एने जब देखा तब तेलवा ओरान रही। इतना बड़ा डिब्बा बा, एमा कम से कम 20 किलो होई, बुढ़वा लाई धरे रहा। इन्हने ई मइयो पता न कैसे डालत है, भक दे जैसे तेलवा ही उड़ जाई। बतावा, एक्कौ महीना इन्हें चलाई ना दी, मारिन एकदम भक दे उड़ी के तेल इतना। अब का बताई, लागत बा नैहरे ओहरे पहुँचावत है कि पियत है मइयवा तेलवा, कैसे बनावत है, खतम होइ जात है। का बताई, बुलाई ओके। हे दुल्हनिया, अरे मर गई का रे? का अम्मा? अउ तू कहन माई, कह दे बुलावत है का अम्मा, का मत सोझक देता ना आई हऊ। का सही से बोला, दुल्हन, दुल्हन कहत है, दुल्हन शिकारे पे चढ़ी जात हईन। का भाई अम्मा, का इतना बोलत करे? इतना बड़ा डिब्बा के तेल बताओ, एक्कौ साल ना चलाई, एक्कै महीना माई भक दे उड़ी गे। तोहरे समझ में आवत अम्मा कि देखा मनई लाग हैं, 10-10 मनई लाग हैं। अब दुनो बेला सब्जी बनवा, दाल बनवा, और ऊपर फट्टू का बोल जात है, सामान दुपहरे के का बोल जात है, कुछ न कुछ छान फूक के देवही के पड़त होने। और मिस्त्रीवन नद्दी गाड़न इतना टाइम लगावत है। हाँ, एक आध लीटर तूहू पी लेत हबू, नहीं भेज देत हबू नैहरे। हे अम्मा, नैहरे वाले त हमार भाई बाप अइबो ना करतन कि हम नैहरे भेज देत हई, और नैहरे हम जातो ना हई। ऐसन काहे इल्जामी लगावत हू? अच्छा चल, तै बोल, तै कहा का, कैसन तै बड़ा पालिश लायक अम्मा अम्मा करे, हम समझ ना पावत हई तोर बतिये। हे अम्मा सुना, बताई ने, लगभग का बोल जात है ने, 10 हजार रुपये कम होत बा जानू। हाउ लेंटरवा ढाले में, और एनहू के दिमाग जैसे कि अब काम ना करत बा, अच्छा, पैसा चुप कुल तै। बस 10,000? 10,000 ना आए। अरे। जितना कम होई, जितना लागी, उतना हम लगाई। बिना हम तोर खड़ा करे घर मरब न, खड़ा कइले तबई मरब। तै हमरे रहत बा टेंशन जिन ले। जब तक हम रहा तब तक टेंशन लेवे तोके जरूरी ना बा जानी। नाही अम्मा, तोहसे हमें इतना ही उम्मीद बा, लेकिन ए अम्मा, छोटकी के न पता चले, ना तू झगड़ा कैली घरौ रोक देई। हाँ, सही कहत हई। हाँ। ओके हम एकदम भनक ना लागे दे। हाँ। ते का जानत हई? हम छोटकी बिदा हम थोड़ी न कुछ करब। यही के मारी तोर बनवा के मारी देखत हई हम ओके अलगाई देहे। बिना हम तोके बनवाए मारब थोड़ी ने। चला, अच्छा, चल, ठीक। खाली मनावत रहो, जब तक हम जिए सारा जितना पिलसन पाई, कुल तोके, तोरे और तोरे लड़कन के दिसे लगाई पूरा। जो धर उधर, अब हम जात है तनकी देखी मिस्त्रियो ना आवत ना है ना, एक दिन अइहे, 4 दिन छुट्टी पर रहिए, एक दिन अइहे, 4 दिन छुट्टी पर रहिए, जात है दूसर मिस्त्री करा। हाँ अम्मा, जा देखा उन्हें। हाँ, चल, ठीक बा। बहुते, अब जो खाना वाना बनाई नहीं, हमें आवत आवत खाना वाना बना रहा चाहिए। चला, ठीक बा। हाँ, चल जो, चली हम आऊ जाई बुलाई लाई मिस्त्री उस्त्री के। इतना घास होइ गया बाटे, एक जने हमरे बाटेन पता न कहाँ निकला रहत है, ना कहतन दुआरे मोहार कम कम चिक्कन कई नाई, पी खाए लेइहैं ना त इधर उधर लोड़िहैं, हाँ, जैसे लागत है ई गद्दा लाग बाटे, ई घासी पे लोड़त है, कीड़ा बिच्छी एक आध दाई डस लेइ ना त दिमाग उनकर सही होइ जाई। दुआर मोहार ना कहतन चिक्कन कई नाई। ई हमार बुढ़िया ना अलंका पलंका कुल उही के गाजत बाटे, हाँ। लगत मरत मरावत तक ओके एकदम ताजमहल ओकरे बिदा बनवाए के जाई। और बिना नपवाए जोखवाए हमार हक हिस्सा देबे ना करस, पहिले बनवावे ला घर। एक तो हम अपने मर्दा से हार बाटी नदी गाड़े से, जवन उ बाटे बकचोदवा, अगर उ लड़त भिड़त त काहे बिदा कही नाही, मैं जितना कमा रहा हूँ उतने में खाओ, खुश रहो, पति ही तुम्हारा सब कुछ है। पति हमार बहुत कुछ है, नदी गाड़ू नहीं त। बतावा, अब ओनहु के तो पैदा करे हैं, ओनहु के तो पैदा करे हैं, लेकिन ओनही खाली पिरात हैं, ओन तो बिना पिराए होई गया रहे हैं, नदी गाड़ू। काउ कहबे करी, बुढ़िया हमार ना पता न कहिया मरी, एको दिन गुस्सा लागी ना, एकरे खाना में एके मिलाए के दे दे, खाए के जहर मर जाई। काउ कहबे करी, ए त अपने आदमी से हम हार बाटी खाली बस। लेकिन आज चलत है, अब बोलब, हम्मे लगत है बढ़ के बनवावत बाटिन। चलत है, पहले फैसला कराइब और ना मानिए पुलिस थाना कोर्ट कचहरी जमन ना करावे चाहते ना, उहे कराइब। अब आदमी के बात सुनत हमरे बिहान के चार ठे गदेली गदेला होइहैं त हम कैसे लेके रहब? हैं, बतावा, हमरे हक हिस्सा में बनवावत है नोन बिना नपवाए जोखवावे। चलत है, ही लागे फरियन तक। अरे राम रे राम, का रे हे, का रे हे, तने माई बहिन एक करे, तने घर दुआर ना बा, ये आए है खेले तने, भाग अपने घरे, लाड़ू पूते लोग नहीं त, चला यहाँ हमरे घरे खेला, हो देख लो। हाँ, इधर इस ला सरकारी जमीन छुटा बा। अरे हो देख, चला अम्मा, चला, चला, चला। अच्छा, का करी? चल, चली। चली, चला, तनी गिरू पड़ू जिन। हाँ, सही कहते। ऐसे हमार जिंदगी भर सेवा करू। हाँ अम्मा, उ तो सेवा करबे करत। ए अम्मा, बताई ना, सुना। हाँ, बताओ। कहत रहे है के, इहे एक ठे रूमवा बनवाई लेई। एक ठे नाई, जब फनाए है तो कुल इहाँ से उहाँ तक बनवाओ। नहीं। हमरे जियत में बनवाई ले, तोर होई जाए, ओकरे बाद हाँ, हाँ, इनके जियत में बनवाई ले, नाहीं त निपुर जाइहैं त रुपयवा इनके साथ में चला जाई। तू तो बोला जिन। केकरे हाथी से बूढ़ा बनवावत हो, देखा, सास हऊ, कहत है बूढ़ पुरनिया हऊ, बोली ना, बोली ना, कहीं जाए द, जाए द, तै हमार काव करे है, बताओ, तै हमार काव करे है, काव करे है, कवन तोहे तेल बुकवा में गौने दोंगे से आऊ, तब से तो लइके नैहरे और का बोलते हैं, लखनऊ, दिल्ली लेके टहरत हऊ। तू है कमैया तो हलोरेस, हलोर, हलोर बैंक में ताए, ताए रखेस। हमार मनसेधू कुल देखेस, घर जवार, नात बात कुल देखेस। हमार मनसेधू तो लवंडी पटावत रहन, लवंडी पीछे उड़ावत रहन, हम बोलत हई, का बोलत हई? हाँ, हाँ, तोहर भतार तो लवंडी बाज तो हइये है। हमरे भतारे कमाई ना पता चला, हमार गहना गुरिया लेके बेच बाच के भरी गयो, कहू बीमारी में लग गई है, कही होए, हाउ कही, इनकर कुछ ना ही तरह गहना गुरिया। अब ना ले जाबू रुपया थैया थैया भाई बाप के देबू। बहुत जिन बोलू, बुढ़िया के लेके तू शेर बनी है। हे देख, ज्यादा बोले मार। तबे तक, तबे ज्यादा बोले मारी, समझी ना? हाँ, बूढ़ा कैसे लहरावत हईन? बूढ़ा बाटिन तब अदब रखत ना, झोरा पकड़ के उड़ा दे। देखा, हमहू ओकरी ओरी से रहब, हमहू बाजब ओकरी ओरी से। तू तो ओकरे ओरी से, जब से आए बा ना, तब से ऐसन मोहनी मरतर कइ देस ना, ओकर हगा मूता कुल ओकर निक लागत है। अरे, उ तो हमें रोटी खिया, कम से कम रोटी दे देबे दुई ठे। अब तू हमार का करत हऊ? धोवाई देबू गाड़। ई जान ऐसन हऊ तू। अरे, आ धोए दे, धोए दे, धोए दे, तो का होई जाई? नहीं, हमार रहा दे, धोए दे, का होई जाई? ए बूढ़ा, तोहके हम बताए थे, सास चुप रह, तोसे ना बतियाए। ए, मारब एक लपड़ा है। हाँ, मार, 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 मार। लाज शरम बा ना तनको। हम बताए देत हई, पूरा हक हिस्सा नाप दा, फैसला होई जाई, तब एकरे बाद तू चाहे जेतना इनकर बनवा, हमें कुछ ना चाही, लेकिन हम ना आपन हक हमें चाही। हम ना हक हिस्सा ना नापब, ना हमार बात सुन, हमार बात सुन। देख, बिना नापे सुन पहले हमार बात सुन त। तोर आदमी कुछ करे ना बा, तोके हिस्सा उस्सा न मिली। हम जात है आजे साहिगंज में, लेकर नामे कह दी। ना पिरान रहो, ओन्हे ना पैदा करे रहो, जब पैदा भरे हाँ, जब करे रहे, तब करे रहे, अब ना करे है। हाँ, देखू, मर जिन जाऊ। आज जितना औकात ना, उतना कच, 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 कच सरे लेके चढ़ी हऊ। बटवा में ना कुछ आवे लाग है के तब धले आवत ही लड़ाई। बेमाराई रोगाई आई ना, मर जाबे तो अब चुराइन पक बन बन सताई बताई देत हई। अरे चल हम तबीज बनवा ले भाग पखंडी बाबा के यहाँ से। पखंडी बाबा, पखंडी बाबा तोहे पकड़ लेते ना, ऐसन ना छोड़बे ना करतन तब नगद रहा। अरे वो भूत छुड़ावत हम पकड़ते ना। अरे, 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 ए, ए, अरे, अरे, बतावा ना पप्पू की नोय। कमजोर जामे भाव, अरे माई, अरे मैया। पटका, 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 पटका। अरे मेरा माई रे, इतना हमारे के अंदर मार नहीं अरे, बुढ़िया पकड़ अरे मेरा माई रे। अरे उठाओ पहले हमारे। अरे उठाओ रे पहले। अरे उठा, अम्मा, उठा, उठा, अरे मोरी मैया रे मैया। जात है केस मुकदमा कुल करब। और जात है पुलिस थाना कुल कह के लिया के आए। और जब पुलिसिया है इतना बड़ा डाली ना। हे, रुक पहले, साहब पटक के मार दे। अरे जा, जा, जा। पटक दे बाबा। हे अम्मा, हे जाए दहो, जाए दे। अरे जाए द अब्बई जाई पुलिस थाना कही हमार घरा रुक जाई। अरे राम रे राम। जानू? ई तो बन्नई बन्नई मारे हमें। हाँ, एके का बताई रे? तोहरा तो समझ में आवत ना बाटे। हमहू जाते थाना पुलिस करब। हाँ। अब जाते ओकर गाड़ कुछ नहीं, हे मत सुनो, सुनो, हमार बात सुनो। थाना पुलिस करबू तब हमार का बोलते घर दुआर अब्बई रुक जाई। हाँ माई, तू तो ये चाहता है हम ओकर मार खाई, तोरे घर दुआर में डाढ़ा लगे जाए, आग लग जाए। हम कह गए तो तोरे तो जा, जा वहीं कटा मारा तू हूँ, तब हम तोरे चलते मार खात हई। वैसे ही सही है कहत बा, जब इतना ओके बिदा मारत हई, तो ओकर बन जाए दे घरे चला, एक दुई दे मारे खाए ले, दुई चार लात मारे खाए ले, कौनो बात ना बा, जाए त अच्छे ना जा पुलिस दरोगा करे, अपनो से बदनामी है, अपनो से बेइज्जती होए। अब पुलिस दरोगा आई है काई, एक मिलक ढेर मानत हो, एक मिलक कम, जाए दे।